अरे दादा रे दादा, नजर ना लागे। के केकर साली लागे हो? हम तो साल भर में होली क बड़े बेसब्री से इंतजार करी थे कि कब हमार साली आवे। उहे हाल हमरो है। अब कुल मिला के तनी एक्का फर्क है। हमरे साली के गाल पे लाल रंग का रंग लागी तब्बे उछरी। और हमरे साली तो गोरहर ही, चाहे जौन रंग लगा दे कुल उछरी। कैस हमार मजा लइ जात है करिया के नाते। हाँ, और हमार गोरहर के नाते कि मने ये गोरहर ही तो इनके कुल रंगे लगाइ दियो, कुल पता चली। और हमरे भीमड़ जीजा ना देखाइ परत हैं, कौने ओर डोलि गए। हम तो बहुत मोटगद्दर है, सबके पोतब। जेही के रंग लगाई दी, तेही जानो जीजा। बोल लियो। अरे जूली का सुनो। हाँ, एक ठो कहावत कहा नाई है कि फागुन में, हे फागुन में बुढ़वा देवर लागई फागुन में। जब फागुन में बुढ़वा सबका देवर लाग सकत है, तो गौवा भर हमार जीजा नाई। अरे हम तो बहुत खुश है आज इकट्ठा देख के सबका। और ललका जीजी हमहूँ। या बहिनी लोग, आओ चलो ना, खटिया वहीं लइया, यहीं पनिया पीबू कि घर मा? अरे हाँ दादा, होली मा ही इकट्ठा होई के सब है तो मुँह मीठे करो। मुँहा तो मीठे करे क, लेकिन यह तनी भर पछिताइत है कि अगर हथवा में होत अब्बा रंगा, तब अगवा ठाढ़ हैं, अब्बा पोत दीत जीजक। कहो जीजा। अरे तो हमहू तो पछितात हई कि धरे होई जेबिया म तब अब्बा लाल पियर हरियर कइ दी तुहें। तुहू नहीं लिए ठाड़ो कहो जीजा। हाँ, उहे तो हमहू पछिताइत है मने मन। अरे रहे दो, अबहीं नाई दादा, इतना सुंदर सुंदर कपड़ा पहिने ही सब है, बदलि के कौनो ओइसन पहिन ले तब। अरे कुछ ना, जान बूझ के एका पहिन के चली है, ये पर चाहे जितना रंग लगावे, जुलते छूट जाई। हमारा टेरीकाट हुआ है, हमार तो ऐसन सिल्क फिसला था कि हाथ नहीं लागी केहू क। अरे हाँ, तोहार तो देखही में लागत है कि रंगो बिछलाइ जाई, मनई खाथे के कहे। इनके कपड़ा से जेकर हाथ बिछलाइ जाई, तेकर रंग का लागे पाई। यही नाते पहिने है। चलो हो सब जनी पानी वानी पी लिया जाए, देखो सब जनी लिहे कब से ठाड़ ही। चल रे ललकी दखिनहिया ना, चल वह खटियावा निकारो। हाँ, तब सबका बैठा पिया दी पनिया। हाँ, हमारे जिज्जी तनी कस्थिलाई में बैठा, तनी बोला बतुआवा जाए। चलो बहिनी लोग, वहीं खटिया डरियाई था, वहीं चलो बैठो। हाँ, हाँ, चलो। अरे वाह रे मोटकी, अरे ई तो बहुत काव कह जात हो, सुखे का नगाड़ा। नाही मर्दे, नगाड़ा तो दूसरी मेर होत है, हमें लागत है एका ब्रास बैंड कही जात है। को भौजी? अब बाबू बजही खाए, चाहे ब्रास बैंड हुए, चाहे दादा नगाड़ा। अरे तो चलो शुरू करो। हाँ, जल्दी आन होबो कहूँ, घूमे जाए कत्ती। तब ऐसे तुहे निहारी, वो जरूरी रहत है। चार मनई में उठब बैठब नाई तो बहरे नॉलेज नाई मिली, कहाँ का हुआ था, का नाई, कुछ जानी न पाइब। कूक मंडूक बना घर ही मा, उहे वाली कहावत है कि कुआं में के मेघा का जानत है, कुछ जनबे ना करब बहरे का होत जात है। देखो, चार मनई में उठित बैठित है, तो इतना जानी पान कि सोलर लगवावत है मोदी घर घर, तब ओकर फार्म गयन है भरियान है। और कान का कही जात है कि 5 लाख का दवा फ्री में होई, वहू फार्म भरियान है। वहू कार्डो कुछ ना है, भुलाए गयन। कान का स्वास्थ्य बोले द काव? हाँ, कहत कि सोलरवा ओलरवा जेकरे लागी जे बड़े गरीब हैं, लागी के निहाल होई। अरे तो भरम काव जात रहा, भर दिहन चाहे मिले चाहे ना। जौन दुनिया करत होका करी था, हमहू जानी था नाई मिली। आज तक इतना इतना आरम फारम भरन, कुछ लाभ उठान? हमरे घर का मनई खाली वोट दिया जाना ला, लाभ एक चीज नाई मिला आज तक कुल। अरे नाही भौजी, पावे वाले पावत हैं लाभ। पावे वाले पावत होइहैं बाबू, हम तो जब से जनम ठाड़ भयन आज तक इतना आरम फारम भरेन, इतना इतना योजना चला के एक का लाभ नाई मिला। तब हमरे मोटकी बौरान रहली कि कोनो फायदा होत नहीं, खाली झूठो बारे घुमा लो। कहो झिनकुआ क अम्मा। हाँ, ई नाते तो रिसियाइला तोहरे ऊपर, हाँ। लभवा पौते नाई, खाली बस सुनी लेबो, भर देबो। अरे तो तनी भर कलम डलाम का जात है, भरे रहो का करे, कब्बो हिम परा रही, सरकार के निगाह परी तो कई दीहैं, दई दीहैं। इनके लोग के दिमाग ही। हाँ, मने बताओ, हमार कागज सरकार के आगे कबो परी, तो सरकार अलगट्टे हमार कई दी अलगेस। हे सुखे भैया, हे निरहू भैया, एक ठो बात बताई? अतनाई बहिनी, तू सौ बात बताओ, हर बतिये तो जियावत है। हाँ, छू एकदम, एकदम गूढ़ रहस्य छिपा हुई इनके बाती मा। तब का, कोनो बौरे है का? कौन बात है बहिनी? दादा बतौती हमरे लोग जान जाई। सुनित है, कहो सब जने, कहित है, सुनो सब जने। हम बताई, यहीं बैठे बैठे हम दिमाग लगा ले गए ना, जब सब जने आपस में बतुआत रहे तो हम एक ठो बात सोचत रहन और बहुत बढ़िया सोच ले गए। बताओ, बताओ बहिनी, बताओ, बताओ, बताओ। तोहरो आइडिया बहुत सही रहत है। बात यह सोचना ना भैया कि 100 लड़कन से लेकर 150 लड़कन अगर एक आदमी पैदा कैले ना, तो जवार के जितना नेता मंत्री हैं, हाई कुल जौन विधायकी विधायकी लड़ल हैं, जवार वालन के बात करी था हम। मोदी, योगी और अखिलेश यादव और मायावती और राहुल गांधी वाली नाव ना ली थे, केजरीवाल वाल के। हम ये जौन गौवा गौवा विधायक विधायक के लड़तन है, सदस्य वदस्य जौन कुल कान का बोला ब्लाक प्रमुखी और मुखी, उनके लोग ही दौरी दौरी जे 150 लड़का पैदा करी तेकरे लगे हैं, चाहे देख लिहो। तो उनके लोग के आवे से कौन लाभ होई? अरे दादा, अब के जमाना में दुई ठो संभारते ना है, 100-150 पैदा करी कान के। मने सुनो दादा, कहत तो ही। हाँ, कहे के ऊपर चली जाओ। हाँ, लागत है केउ खवा जियाई दी। पहले भैया कह दो, भौजी लोग चुप रहा है, कौनो बात जैसे मुँह से निकरी हमरे, तैसे उनके लोग पहले लोक लेनी। जो भौजी लोग टोके ना, इतना रोके ना, तो और दुकान कितना बोलो। अच्छा चलो कहो, बताओ। टोकती ना, हमें कौनो फर्क नहीं पड़त। एक काने उनके लोग के बात सुनी ला, काने निकाल दिला। सुनो, बताई दी, जौन ई नेता मंत्री हुआ था ना, जेकरे 150 लड़के रही हैं, वैसे वन्नन जनी कि इनके वोट बहुत बड़ा है। और दौरी दौरी तेकरे दुआरे पइहें, तेकर काम पहले हुई, और ई खबर सरकार तक पहुँचाई दी है, गिनीज बुक मा नमो दर्ज होइ जाई, नमो ते पाई। का बोले, नाव निकल जाए खबरों में कि 150 लड़का पैदा करने वाले को सरकार ने किया सम्मानित। अरे बाप रे बाप, ई दिमाग देखो। हाँ, बहुत सही कहा थी। ओकरे बाद नौवो होइ जाई मर्दे, और गाँव जवार के दौड़ दौड़ रही हैं कि इनके घर में वोट ढेर है, तो कमो हाली होई। हाँ, तो सरकार का पता रहा था केकरे घरे ढेर परिवार है। हऊ का बोला, जनगणना हुआ था, बाल गणना हुआ था, वही में कुल गणना होई के जात है, केकरे घरे केतना लड़के के पैदा करे है, केकरे कै ठू है। वही हिसाब से हम तो देखे बाटी कि तेकर कमवा जल्दी हुआ था। यही मारा या बाबू नौ ठौरा पैदा करे। तनी कर रहो ना तो भौजी, लड़कन का हमरे ना करा करो नौ ठौरा पैदा करे, तो लोग हरदम ये कहा लियो, नौ ठो बहुत ज्यादा ना है जाने हो, कर रहो ना। तब तो जितना लभवा है, कुल दतुले बहनी उठाई हैं। हाँ, हमहू के लागत है, सारा लाभ इन्हीं खाते में जाई। हम्मा लागत है, ही नाते लाइनियो लगावत ही। देख लो भैया लोग, ऐसे जराई नहीं इनके लोग दिन भर। हमहू बहुत है, सुनी थे सबका करी थे अपने मन का। यही हम गाँव में देख लिए बाटी, गाँव का प्रधान है, जेकरे घरे ज्यादा वोट है, तेकरे दुआरी ज्यादा बैठा था, और तेकर काम जल्दी करा था। यही मारा कही थे, हम दिमाग लगान के ऐसा लगाए कि जब जानो ये नहीं से अजमा लियन गाँव प्रधान से, तो उ सरकारों के मन में रहा था कि केकरे घर का वोट ज्यादा है, जाने आओ। कुछ कुछ बतिया बहिनी तहार सही है, समझ में आवत हमरे। देखिए दादा, इतना ना समझे लागो कि तुम लाइन लगाओ, हमरे मान का ना है। भौजी के देखो कहाँ दिमाग पहुँच गए। मोटका, हम तो ई दिमाग लगाई थे कि सही कहा थी कि जेकरे घर के वोट बैंक ज्यादा रहते तेकर काम हाली होइ जाता कि इनके घर कटवा कुल मिली झारा। हाँ तो रह जा दादा, हम कौनो योजना का लाभ नहीं लेखा। पैबन करबू योजना के लाभ तो का लेबू? हाँ तो जो कुल मालूम है तो चुप रहो। ए बाबू, अब हो जाई दोनों परानी में झगड़ा। वह चाहता है वह बैठ के बहन के हमें हम मिलावत है, जैसे अपना ऐसे बहिनी होई। देखे भैया, जनी मनी भाई बहन का इकट्ठा देख लेना तो मरे लागे नहीं। सुखे भैया के बतिया सही है। लाओ हम शुरू करी। हे गढ़ी लावई सोनार, गढ़ी लावई सोनार, कौने सहरवा का चुड़ीला, चुड़ीला, चुड़ीला। एक से एक जनी है। हाँ, हाँ, देखी ना, ताव शुरू होइ गई। नहीं कहूँ ठीक करी हमरे जेठानी। बहुत करिया रे, जल्दी आई गई भौजाई लोग हो निरहू भैया। हाँ, बैठ के मौज लेवा इनके लोग का, का करे का। ला से कहो क्यों जनी भौजी तो ला से। हे लाले लाले होठवा से ले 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 मुस्कान, हा, हाय रे, हाय रे, हा, हाय रे, हा, हाय रे, हाय रे, हा, हाय रे। हे नीचे फूलों की दुकान, ऊपर गोरी का मकान, हा, हाय रे, हाय रे, हा, हाय रे, हा, हाय रे, हाय रे, हा, हाय रे। बताओ दतुला बहनी कौने अक्षर से परा? हा, हाय रे, रा से, रा से भौजी लोग, रा से। को निरहू भैया, ई तो कहो दतुला बहिनी तोर बहुत पढ़े लिखे ही कि अक्षर बस बताए दिया करत ही कौन अक्षर परी। हाँ, अंधन में काना सरदार ही है, थोर बहुत जानत ही, कम से कम बताए तो ले जात ही। देखियो जीजी, कैसे सुखे भैया मजा लिया था हमरे लोग का। आ जाए दे ले भाई, उनका पुराना आदत ली है वो मजा। हाँ जीजी, हाथी चले अपनी चाल, कुत्ते भौंकते रहे। अचानक से तोरे मुँह में बागी में नहीं आई थी तू। हाँ, मने झिनकू बप्पा हमरे तार जेठ लागे और तू कहती कुत्ते भौंकते रहे। आ जीजी, हम बड़े जनक नाय कहे ना, कुकुरा का हाथी कहे ना। अच्छा चलो, रा से कहो क्यों? अरे रूप तेरा मस्ताना, चाल तेरा दीवाना, भूल कोई हमसे ना होई जाए। ये ऐसे कहो भौजी क्यों लोग? यार, सबसे डियर हमें ई दतुला बहिनी के ऊपर हंसी लागत हो। हाँ, ये ऐसे कहो। मर्दे रोज ऐसे खेलती तो मजा आ जात। अरे वो कहीं होली का बहार है, कुछ मन मन से नहीं जा जाने हो, तब खेलत ही नहीं तो सत्यार ना ही इनके लोग। यही इश्क है का, ई रोग बुरा, ना भूख लगै, ना प्यास लगै, कौनो दर्द सहि लिया ना, किसी को दिल नहीं दिया ना, किसी को दिल नहीं दिया ना। दिया ना से गाओ जिज्जी। दिया ना नाहीं, ना से गावे क है, लास्ट का अक्षर लइ जात है, ना से गाओ भौजी। ना ना करत रहे प्यार, हाय हमहू कई गयन, कई गयन, कई गयन। हे तू किहौ इकरार, तरफ हम मरि गयन, मरि गयन, मरि गयन। ना ना करत रहे प्यार, हमहू कई गयन, कई गयन, कई गयन। हो। वाह रे भौजी लोग, वाह। हाँ, अर्थ का अनर्थ कइ डारली, गौती नाई। बताओ, इनका नाना प्यार करत रहे तो एनहू करी और कई के मरि गई। अइसन है ना, उठ के चल दियो, चल दियो दोनों जने उठ के, तो इज्जत करे लायक हइये नाई हो। बैठी इज्जत जोगाइत है। अइसे जीजी, जब तुहसे कहन हाथी चले अपने चाल, कुत्ता भौंकते रहे, तब बड़े जोर चिटकी है। नीक करे ता, और कुछ कहू तो हमें ना अबरिस लागी। हमें तो बाऊ गौही बजौही नाई है, हंस के मजाक बनाए उठत हई। सबसे ढेर तो हम्मे बनाए, हमरे लोग गइबे बजइबे नाई करब, चाहे उठ के चल दियो, हंसे चाहे हमरे लोग चली जाई। आओ चली हो सुखे। हाँ, आओ चली हो सुखे, बहाना में तो हियरत रहे हो। शिखर टूटा बिलारी के भागी जान जान हंसत है सब है। अरे हमार भौजी, तनिको जान जान नाई केउ हंसत है सही। हाँ तो जाओ वहीं अपने मेहरिया के आगे, वह कुछ कहा तो हंसो, देखी कितना हंसी निकरत है। मेहररुआ कुछ बोलेली तो उतना हंसिया नाई निकरत, जब भौजइया कुछ बोला तो बड़ी हंसी आवत ही। हे निरहू भैया, भाग चलो हो मर्दे, ना संझक तहार खाना गए। रिसिया उसिया जइहें तहाँ सजो खानो ना मिली तुहाँ। वह तो मर्दे घुसुक दियो, जब अलहिक बलही अंट संट गावत ही मर्दवा तो हंसी नहीं लागी। वह तो मर्दे, अब इनके लोग ना समझत ही। चलो उठो तो, आ चली हमरे लोग। अब दादा दिमाग खराब कर दी, अब हमरे ना सूझी गाय बजाई। बहुत कोरिकट भाई हो तोहरे लोग, मने सुन नहीं पावत रहे जो गौते रही। चलो मर्दे, कही तो भाग चलो। का सुनी, सुनते हंसी लाग जात है, जात है हमरे लोग। वह चाहते रहो घूमे मिल जाए। आ चली हो आगे काम देखी, संझक वीडियो देखा है। आए दो अब दिमाग खराब कर दिन, बाद में गावा बजावा जाई कहियो। आज मजेदार तीन वीडियो डारा है, तीनों का लुपुथ उठाओ, तीन ठो डार दिहन है। मने अब ही एक ठो रतियम परी तब लइके तीन हो जाई। कमेंट का वीडियो एक ठो लावे का कहियो बीच में लई आइबे। एक वीडियो और आई बस सबका नाम लाई उठी।